सही कहा। हाँ? एकदम सही कहा। आवा, चला जाए। चला बना। इनका ये करे टुग्गर है। भाग जा अब हियाँ से, भाग जा, कहा तैया। जा भगा यहाँ से। निकल जा अब। हमारे पास कुल दिखा दिन पर। भियान से लौंडे के भेजा अपने। हाँ, आया, हाँ। देखब, आया हमरे दुआरे। जा, जा, चला जा, अब घरे चला जा। बुलाई दा यार, हाँ, यहाँ मैडम जी के पटावे। इन्हीं चलते हम मुर्गा बने हैं, आज तक मुर्गा बना ना रहे भाई बा। अब चला जाए। चला। आज मैडम जी जानत हवा, बढ़िया दे रही होमवर्क। हाँ, तो पूरा करे ही आज। अरे ए भाई, ए मऊ लिया चला यार। कहाँ तू जाता भाई? अरे तू जहाँ जाता हूँ, मऊ चलता ही यार, चलता ही पढ़े ना। आज तो हमार ड्रेस देखा था, तोहार ड्रेस का होइ गया? यार अबे सोई के उठा आवत ही, घर वाले मार के बहिया देन, कहन जा तो हम वैसे चला आवत ही। नहाना ना का यार तू? नहीं यार। ते मालिक नहीं के। अब मान ला मैडम जी तोसी पहाड़ा सुने लागिन। अब बगली खड़ा हो गया, बसा लागता। तो सूंघ ली है और का करी? मरिहे 25 डंडी तोरे। चला देखा जाए, मार खाब तो हम खाब, तू तो खाबे ना, तू बना रे सजा है। कहाँ बना रे सजा ही? देखा था पूरा यूनिफॉर्म पहने ही। अरे एका जिन देखा ऊपर, देखा था करिखा लपेटे, हा का इनका एका जिन छुए, बता देता ही तो का हम। चुनकी लगाए। हमें नानी लगा के भेजे बाटीन, छुए जिन एका। नानी लगाए है, कौनो में लड़की है का? लड़किया, लड़किया। होमवर्क पूरा करे है कि ना तू? कुछ ना करे, चलता ही दुई गोदी खाए ले। चला भाई, वहीं ठोंका ज्यादा। मैडम मजेदार यहाँ, कौनो दिक्कत ना है। तू सारे मेहरा, हाँ, चला। अरे रुकबे यार, तू तो इतना जल्दी भगा, अबे ढेर टाइम है, देखा। टाइम है, देर होत बा, हम समय देख के निकल आई। बता, अबे बता। टाइम है यार। टाइम है तो चला बे घर, मैडम जी के स्कूलो दूर बा। सुनबे पहले, दू गोदाही बहुत करिहे, मारिहे, हेत करिहे, सही लीन जाए। हम कहे बरे सही ले, हम तो पूरा करे ही, यही बरे। तू सारे मेहरा है, बरे पूरा ना करे है, मैडम जी के हाथे से तू मार खा। चला, चला। चला। हे भगवान, आज एकरे लगा मलवा ना बैठे, हमें लगे बैठे ही सार जे बसात रहा था, वहीं से पटी जाए। कुछ कहा था का भाई? नाही, आप पहाड़ा याद करते जब मैडम जी कहे रहीन। कहा तो हम सब याद है, लिख के धरे। अरे तो रिपीट ना करा तो भुला ना जाबे। चला जल्दी जल्दी, देर चला। होत बा। कहा था ही? हाँ, अब बोला। चला चबोका बोला लीन जाए, हाँ, तब हाँ। फिर चला जाए। सही कहा था। कैसी सार रहा स्कूल में मजा आवत है। मजा आवत है, हाँ। ए चबोकन, कहो चबोकन। यार लागत है यार भैया, आहे ना। ताला बंद बा यार। सही कहा था। अरे, उनके बाबू बहुड़ा है यार। चला उन्हीं से पूछा जाएगा। हाँ, हाँ, चला, चला, चला। कहा तई भैया? हाँ। वो स्कूल न चला गो हो यार। सही कहा था यार, टाइम के बहुत पक्का बा लौंडा। सही कहा था। अरे काका, ए काका। का बेटवा? कहाँ गन चबोकन? चबोकन अबहीं यहीं रहा यार बेटवा। हमका लागत गवा कौनो का खेले ओले। खेलबे करिहें कि स्कूल न जइहें का आज? नहीं, कहा तो रहा जाए बेटवा। तो जाते न पहले हमका बिना कतो होए, कतो खेलत होए। बिना हमका लिया स्कूल ना जातू। कहाँ गवा आज? ये तो बताई सुनाए कुछ, हमका तो लागत हम गुल्ली डंडा लाइक निकरा खेले गवा। हम तो ही कहत रहे विजय भाई। हाँ। आज इन्हें लिया चला जाए, तीन जने रहो जाए, सही रहे ना। सही कहा था। काका, चलता उनका संतिया तू ही पढ़िया उते आज। का बेटवा बुढ़ाई दाए, हम का पढ़े जाब? काहे? और का? तो तोका गिनती उनती आवत है कि ना? हाँ, आवत है, हम सब पढ़े ही की। तो सुनावा दुई पहाड़ा। दुई का दुई, दो दूनी चार, दो तिहाई छह, दो चौका आठ, दो पंचे 10। और? अब और ना आवत। ए, वह पाँचे ताई पढ़े हैं, पाँचे फाल। चला हुआ 100 तक पढ़ाई है तो का, चला। जानता है? एक चीज और है बुढ़ऊ। का बा? जानता है? नया नया मैडम आया है, तई चला देख आओ, मन सही गया। सही में? और का? चला आओ चली। बारे बुढ़ऊ। का भवा? मैडम का नाम ले तो बुढ़ खड़ा हो गया। अरे यार बेटवा, का मुघाई जाए का? देखिया। चला। चला, चला, चला। चला, वो चली। अच्छा, नहीं चला। आवा। चला। ये तो कुछ ले ना आया है यार। चला, हमरे के बात है दे, फेयर बा, आवा। हाँ, सही कहता है, ठीक, कापी इनका पकड़ा जा। हाँ, आवा। आवा। देखत ये इतनी टाइम होई, अबे लड़के ना आए ना मैडम। हाँ, आयन तो नहीं मैडम, जो ना है, दो तीन लड़के स्वार्थी होई गया, ज्यादा ना। बहुत गादर होई गया। हाँ। कितना उनका बतावा, मगर उनके दिमाग में घुसत नाही। घुसते ना आया है। आज आवे, दो तीन डंडा मारी तब फिर आए। तब उनका याद आए। आवे दे आज, इतने टाइम होइ गया, आज लेट होइ गया ना, आए नाही। होता है ज्यादा। रोज आई जात रहेन। खेलत कूदत आवत होइहैं। मस्ती और मोबाइल जानती नहीं आजकल चली है। आवे दे आज, देखा तो आज बताइत है। एक तो आज गोदी पढ़ाई कम करता है। हाँ, ई तो बात सही है, तबे तो ना आवत है। और माई बाप का कहिए कि मैडम जी पढ़उबे ना करती, मास्टर पढ़उबे ना करते। हाँ, जाना घोर के पियाए दी इनका सबका। देखत तो है। अपने घरे से कुछ पढ़े के चाही। और का? मैडम के भरोसे रहे। हाँ? कुछ घर गार्जियन को चाही ना। और का? बस अपनो सबका कहिए, बस पैसा लेत यहाँ बस। पैसा का जाने का पढ़ावती हैं। हाँ, इतना पढ़ाई जा जो उनके दिमाग में घुसता ही ना आया है, तो का करे हम सब? हाँ? का जावे जा तो। और ज्यादा मार जा तो रहन लेके आई हैं। लेके आई हैं, कहीं हमारे गदेलक मार दे। हाँ, हमारे गदेलक मार, इस तरह पढ़ाई जात, इस तरह कही हैं। का कहे उनके सबका, अब आवे दे तो आज। आज आवे दे, बताई फिर। अभी चबोकन, चबोकन के बाबू। का बेटवा? कहत ही, आज बहुत देर होइ के बाटे। देखत हा, कै बज के बाटे? हाँ, बेटवा, देख। 9:30 बज गया, 9 बजे के टाइम है। एनही के चलते लेट हो बाबा। नहीं चलते न, लेट भा है, चला आज सब केउ मार खाबे, नहीं चलते। सही कहा था। ठीक बेटवा। हाँ काका। मैडम बैठी है। तू यार काका तो बहुत छिनरा है का? हरदम। यही चलते न, पढ़ लिख नाही पाएन, पाँच ताई पढ़ पाएन है। सही कहा था। चला, ऐसा करबा, क्लास से मार के बहिया उठबे। ई ना देखा जाए सीनियर है, बुढ़ापा की जवान। जौन देखा चलता है, उहे देखा बस, ज्यादा बोला जिन। उहे तो कहत ही उहे, और का कही? तो कम बोला ना। का देखा जाता है? अरे, कहाँ आवत रहेन है, देखे है, जब मैडम के नाम लीन, तबे उठ के चल पड़ेन है। चल पड़ेन है। 5 तक तोका पहाड़ा आवत है, 10 तक याद करे आज ही बैठ के, ठीक बा? मैडम के बगली बैठाया हमका। अच्छा, मारा जावे, गिरा, गिरा, चला, चला काका, चला। रहना है तो भाई मार दे भाई, आवा। चला, चला बेटवा। आवा। गुड मॉर्निंग मैडम जी। नमस्ते मैडम। काहे आज इतना लेट कर दिया? या नहीं मैडम जी, चबोकन के बाबू की वजह से। चबोकन के बाबू की वजह से तू मोबाइल देखत गया होता, मोबाइल लग चलत है पढ़ाई। तो मैडम ये देख देख के सब टाइम देख के आवत रहे, नहीं लेट करा दे हैं। टाइम देख के ना आवत, आज मोबाइल देखत गया होता, तब इतना लेट भा है। नहीं मैडम जी, 8 बजे कुआ है तो 9:30 बजे आके पहुँचा है। अपने पापा का नंबर बताओ, पहले बात कराओ हमसे। पापा जहाँ तो सही से पढ़ाई क्या है कि ना पढ़ाई क्या है? पढ़ाई बा मैडम जी। मैडम, पढ़ाई को तो भाई लेट में ना आवत। मैडम जाए द्या, हम सब अब आए ही पढ़ाई द्या और बाबू हरेन फोन लगे, फोन जिन करावा। कहाँ बाबू कहाँ? धान खेते में। हाँ, हाँ, धान खेते में कहाँ भैया, हमार सबके शिकायत करत हन कि पढ़ा नहीं पावत यहाँ। हाँ, हाँ, सही कहा दिया। नहीं मैडम जी, शिकायत के मौका ना देवा, बिहान से समय से बता हाँ, पहले। सही, सही कहा था, ले बिछावा भैया। बिछावा, बिछावा। सीधी बिछावा। सीधी नहीं है यार। हलबुला ना है, जैसे पाँव वैसे बिछा के बैठा है। काका बैठा, काका एमो बैठा। हियाँ आवा, हियाँ, हियाँ आवा, हियाँ देखाए। चप्पल उतार बैठा। बैठा जिन। चलो। पहले बैग रखा, पहले मुर्गा बना। दोनों जने कुकरू कू लेट आया ना। उठा पहले। ए मैडम जी, एक बात बताई? हाँ। पैंटवा है फाट पिछवा से। पैंटवा ना फटा, उठा पहले, उठा। उठा पहले, बैग रखा। बैग रखा। अरे मैडम, आज रहा। आज नहीं, उठा पहले। एक दिन को होइगे, दो दिन को होइगे, जब ना तब मैडम जी, कान पकड़ तैयार, बिहान से देर ना होए। इसको ना माना। उठा पहले, उठा। एक गोदाही लगा दो, उठिए पहले। उठा। निहुरा। उठा, उठा जल्दी, जल्दी उठा। निहुरा जल्दी। उठा, निहुरा, उठा जा जल्दी। निहुरा जाए ना। या भाई विजय। उठा जल्दी, जल्दी उठा। ये तो समझ में नहीं आवत इनके सबके। उठा। का कहिए इनके मम्मी पापा, हमारे बच्चा का आवत ना है ना, कैसे पढ़ावत क्या मैडम जी? मुर्गा बना। मुर्गा बना, तुरंत कान पकड़ा, उठा बैठा। बना पहले। तो बात समझ में आए तोर सबके। मुर्गा बना, मुर्गा बना, कान पकड़ा। पकड़े तो ही मैडम। ये ना, निहुरा पहले, पहले निहुरा। थोड़ा खावा कर, निहुर ना पावत था। कनो से कहा तो ना पहुंचो, का है? मैडम जी, हथवे ना पहुंचे तो बा। हाँ, भाई लागे, मोबाइल देखे को तो ना हाथी है। निहुरा, जल्दी पकड़ा कान। पहुंचे ना, ना कनवा में हथवा क्या करी? कैसे तू बना। थोड़ा खावा कर। मुर्गा बना। निहुरा जल्दी, निहुरा। बना मुर्गा। मारा मुर्गा। आज बुढ़ऊ के साथ लिया के आए हैं। हमारे बुढ़ऊ के लिए आए हैं आज? ए, कहन हम आऊ पढ़वाए। पढ़ा लिया है कि आज तब तो लेट हुआ मोबाइल देखत थी। का हो विजय भाई? का करी भाई? बना मुर्गा, तू बना। ये पिछुआ से का निकाला था? देखा या? या, या देखा, या, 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 ले, ले, ले। मैडम, चक्कर आइगा, का करी, गिर पड़े। चला ठीक है, चक्कर आ गया, जाइए ना, आज के बाद से गलती होए ना चाहिए, ठीक है? ना होए मैडम जी, ना होए। अगर आए गलती, तो अबकी देखा तोरे मम्मी पापा से हम तुरंत बात करब, हमका शिकायत सुनाए के ना चाहिए। ठीक है, ठीक है मैडम जी। बैठ जा, जा। आज इनका बुढ़ऊ आया, बैठा है यारी। अब बुढ़ऊ काज लिया आया है सपोर्ट में। कहें कि चला हम पढ़ ली, हमका पहाड़ा ना आता है। पहाड़ा पढ़े हैं। चला आया पढ़ावे। चल बैठा। पढ़ाई में उम्र ना देखा जात मैडम जी। उड़ान ना है हमें जब जी, अबे साथ ही लौंडा ही। दाढ़ी बार पाक गा लौंडा यहाँ है। हमका का लखता है? निकालत जा। आ जौन कहे कॉपी कलम आप निकालत जा, किताब उताब निकाला। जौन कहे चला देखा। आ देखा ले, पढ़तो रहा ना, पकड़ा। बुढ़ऊ तोहरन जाति मार खाए, एका जान ले, आज तक बे हम क्लासे मुर्गा बना ना रहे। बता देते हैं। हमरे जाति बतावता, हम का के? का करे का, तोहन लेट कराया हा। ये तो गोदी मैडम जी मारे, नहीं तो मुर्गा बना दीन। आज तक कबो गाँव घूमे बतावत हा। गाँव का? बेटो के ना पाए, हमन का घसीट लाया। मैडम, तई पेनिया दे दे। पेन लाइक ना आया? पेना भूल गए घरे। ये तो लेटा हुआ है, दूसरे पेना मांगत है, ले। देखत तो हा। हाँ। का भैया? का कैसे बनत? का कैसे बनत है? हथवा नीचे में कैला, मुड़िया ऊपर में। बतलावे करबे, एक घंटा के लिखबो करबे। मैडम जी, यहाँ होमवर्क पूरा करे। तो घरा का करत रहन, सोवत रहन का? मैडम, हमरे चार ठोर बकरी हैं, वो चरावत रहे। तो दू बकरी चरौबे, पढ़बे तू? अरे मैडम, घरे काम आ, बहुत करे। घरे काम आटे। होमवर्क ना करबे, काम ना बा। कल कहे कि होमवर्क पूरा कला, कहे ना पूरा, का करिए मैडम जी? तब आई देखा का करित ना। कहे ना। काहे रे तू? अच्छा, सीधे पहले लिखा। लेटवा आया, वही में बतला। ए, का लखा तो हाँ? हैं? का हो? तो कहाँ का पहाड़ा याद करे का? याद तो करत रहे। तो सुनावा फिर ना मैडम जी का याद सुनावा। करत रहा तो। अरे याद करे देबे हमका, याद हाँ, तो याद करा जल्दी जल्दी। देख, सब लिखा। याद करत हैं मैडम। मैडम का देख के याद करिए, इनका नियत खराब है, कुछ नहीं जानता भाई। सब रहा है याद। एक तो जबरदस्ती लिया है, हम याद करते तो याद नहीं करे देता। का हो, वो अंकित भाई? हाँ। का माने कबूतर हो खरकुड़वा? का माने वो होत है इमली के पेड़। तो ये पढ़ा था, हाँ? बेइज्जती करावत है भाई। इमली के पेड़ होत है? हाँ, लिख ला, लिख ला, भाई, मैडम जी बताइए। ए बुढ़ऊ, हाँ। तू का लखत हा कि पहाड़ा याद याद करता ही। ऐसे याद करता है? तो कैसे याद करी? तो ओहमे कपियम देख के करबा कि हम हमरा सब मुँह जबानी याद करता ही। सुनावा फिर। बताई दे, रुक जा मैडम, सुनाई दे, याद कर ले दे, याद कर ली, सुनाई। ठीक है, याद करा। हाँ, बताओ। लिखता ना का, का लिखा? लिपस्टिक ये बहुत नीक लागत। ऐसे कहा था हम, मैडम, लिपस्टिक ये बड़ी नीक लागत। देखा था का तू जने का? ए, मैडम जी, का कहा था बुढ़ऊ? का था मैडम, मैडम जी के लिपस्टिक के बड़ी नीक लागत बा। ये पढ़ा था? ये पढ़ा था? हाँ? लगबे करे बुढ़ाई जाए, झूठे कहा था ये। कहेन है, कहेन है, हमका बतावा था, हाँ। तू का करे? तू सबे अच्छा पढ़न दिमाग लगावा। क्या है यार? नहीं आई क्या? हम ना जानते कि मैडम जी की लिपस्टिक नहीं आ रही है। अरे साथी है ना, उन्हों जाने के चाहिए ना। ए बुढ़ऊ। हाँ, मैडम। बदल हमका पढ़ाई जा। पढ़ा भैया, पढ़ा। तू अबे कहा था याद करता ही ना? या चलता याद करे। पन्नवा उल्टबे को देखबो करबे। आम माने आम होत है कि खरबूजा होत है? लिख ले। अच्छा, हियाँ आ लिख के कैसे खरबूजा? हाँ, हाँ, उन्हें खरबूजा। घरे बारे काम देन जा तो चला जाइए छेड़ी लेके। अब हियाँ यहाँ पूछत हाँ खरबूजा खरबिंजी। ये पढ़ता ही रहे। हाँ, पूरा हो गया, देखा, चेक करा। अरे यार, हमू देखबे की ऊपरा में लखा यार। बोला। चुप रहा, नहीं तो साले मार खाओ। ले मैडम, ले। चलो ठीक है, ले। लेकिन आज के बाद ऐसे गलती ना करा, टाइम से स्कूल से आई जावा करा। ठीक है मैडम जी, मैं पेन दे दा। ई का लिखा है? आ माने खरबूजा। ई कहाँ पढ़े हो? नहीं बताए। ये का हम पढ़ाई थे? आम माने खरबूजा होत है? मैडम नहीं बताए न। नाही मैडम जी, हम ना बताए हैं। हाँ। हम अपने के हम लिखा था, इनका बताऊ भाई। ये पढ़ाई थे हम तोका? ये पढ़ाई थे? हाँ? आ माने खरबूजा, का माने का होत है? का माने इमली होत है? मैडम जी, ये नहीं बताए। हम ना बताए मैडम जी, हम अपन पूरा करत रहे कि इनके। इनसे पूछा। ये पढ़ाई थे, ये पढ़ाई तोका सबका, ये पढ़ाई थे हम। हाँ? ये पढ़ाई थे? मरवावे का? हुआँ जाबे बकरी चरावे। ओका ना भुलाबे। अब बुढ़ऊ के मारतू ना मैडम जी, तू हो ऐसे नहीं देखत कि तोहार चुनरी देखत हो। ये पढ़ता तू? हाँ? हाँ, इनका लिया के आया है, यहाँ छिनरप्पन करे? हाँ? का भाई? कहा थे हाँ। कितनी देर में छुट्टिया होए यार, आज तो बड़ा मार खावा गया। मार खावा गया, कितना लेट में आया है, एका ना देखत है? किताब पढ़ जाए। पढ़ डाला, सुनावा फिर। मैडम जी, अब इनसे पहाड़ा सुना, पहाड़ा इनसे सुना। सुनावा। मैडम जी, का जौन एमा लिखा ओका सुना, पहाड़ा सुनाए तो। नहीं, पहाड़ा सुनावा। फिर से सुनावा। मैडम जी नमस्ते। नमस्ते। कहाँ भाई जून होत गया है? अरे का करी मैडम जी, वो गिर परा रहे ना। चल पीछे मुर्गा बना। चला करे घरे। पहले मुर्गा बना। मुर्गा बना। ए मैडम जी, ये का लेके आए हैं मोबाइल? मोबाइल बुलाओ, मोबाइल बुलाओ जल्दी से। मोबाइल देख देख मारे यार, दिमाग खराब कर लिया तू सबके पढ़ा। मुर्गा बना पहले। और नहीं, हाँ यार। मुर्गा बना। क्या क्या मोबाइल ले हैं? ले ले मोबाइल ये तो। मोबाइल ये ले ले। आज सब मोबाइल जमा होता है, मम्मी पापा ही तब मोबाइल दीन जाए। मैडम जी, हम मुर्गा ना बन पाउबे, मुर्गी बन जाबे। बना मुर्गा, बना मुर्गी का बन जाए। बना जल्दी, जल्दी चलो, निकलो। निकलो जल्दी। ये भाई, वो कैसे बना जाए? उनसे का पूछा था? हाँ, उनसे जी नहीं पूछा। कापी ले ले इनके। बना। देखा, देखा, कैसे बना जातो? उंगली पकड़। बना, बना। इनका मैडम तनी बताओ तो। कान पकड़ा। कान पकड़ा। ऐसे मुर्गा बना। ऐसने, ऐसने करत हन। हाँ? इनका 1 घंटा से खा ले, दिहू दिन छुट्टी। अब जब छुट्टी होए तब है, जइहें, चला। मैडम जी, इनसी कविता सुना बस। इनसी कविता सुना। सुनावा। सुनावा। इनका कविता हाँ, हाँ, दिन रहा याद करे का। बैठे बैठे सुनाई, खड़े। खड़े खड़े सुनावा। खड़ा हो जे सुनावा। क्लास में कहो बैठा, हाँ? गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। बस। ई का बा सुनावता? ई का बा सुनावता? ई कविता यार? ये आया सुनावे? तो मैडम जी, का तू याद करा यार, काका? ये तो एमा लिखा रहा है। तू काहे बाहर गया? बुढ़ाई दा यार, ये देखा था एक से ये भोजपुरी गाना गावता, हाँ? ना यार भैया, एमा ये लिखा बा। ये भाई, वो एमा लिखे बा। हेमे तू खुद लिखे होबे। हाँ, मैडम जी, हाँ। बताए का हम लिखे हैं। खुद लिखे है, हेमे लिखा नहीं है हेमे। बतावा, जब बुढ़ाई दा। ये देखा, पेंसिल से लिखा है। का भाई बा? हमका लगा हमार बेटौना वही लिखे रहा का? या, बेटौना एमा लव लेटर लिखत का? मैडम जी, इनसे सुना, बढ़िया सुना ले, इनसे सुना। उठा जल्दी, तुम सुनाओ, उठा। आ तोहका कहे मुर्गा बना, तू आराम से बैठा है, हाँ? हाँ? का मैडम जी? सुनाओ कविता, तू ही सुनाओ। मैडम जी, हम बैठ जाई? बैठ जा। कविता ना याद बा। तो का याद है? कल टीवी देखत रहे, गाना याद बा बस। गाना, गाना याद है, गाना याद है। उठा, उठा, सुनाओ, उठा। चला गाना सुनाओ, उठा। बढ़िया गाना सुनाओ, उठा। उठा, जल्दी, बढ़िया जल्दी गाना उठा। सुनाओ। टाइम होए वाला। भक्ति सुनाया, सुनाओ। मैडम, झुनझुनी पकड़े बा, हम उठ ना पाओ। झुनझुनी छोड़ाई दी? झुनझुनी टीवी देखा ना पकड़ता है। उठा जल्दी, सुनावा, टाइम हो गया छुट्टी का है। उठा जल्दी। उठा जल्दी, छुट्टी। बिहान सुना देबे। उठा, उठ जा, उठ जा जल्दी से। उठा। उठा, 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 तोरे चक्कर में मारा। सुनावा, हम सब का जिन हमें लपेटा, मरवावा जिन, उठा। उठा नहीं कहा थे, हम मार देबे, छोड़ा नहीं का जान ले। मैडम जी, हाँ। पहले इनसे सुना, तो हम सुना दे, पक्का बा। हम मुर्गा बना रहे, हम मुर्गा बना रहे। तो सुनाओ, उनसे सुनत ही हम ना। सुनावा यार, छुट्टी हो जल्दी, तोरे चक्कर में आधा घंटा तू मुर्गा बना रहा। उठा, उठा, उठा। मैडम, सुन ले, इनसे पहले ना, ये धोखेबाज है, नहीं, धोखेबाज सुनावा, सुनावा। पहले साफ सुनाई दे, फिर सुनावे। जौन घर गावत रहे, वो सुना दे। ए, ढोंढी चटना वाला? हाँ, हाँ, सुना दे, ये सुना दे। मैडम मारिए ना। मारिए ना। एकदम खुश हो जाएंगे। मुर्गी बना। ए, मैडम, देवरा जोड़ी। ये तो हम कहते गावे के? हाँ? ये का होता है? तो मैडम, यही कहे ये का होता है? यही कहे ना, मैडम। क्या कहे से? ए, नहीं, बुढ़ऊ। उनके कैसे करना बुढ़ऊ का? देखिए। हम ना जाने। हमको और बुढ़ा क्या है? हमको फंसा दी। इनसे सुनो। तू सुना। उठ के जल्दी सुनावा, छुट्टी होवे वाली टाइम है। हम मैडम भियान याद कइके भियान सुनाउब। भियान खाया, आज जिन खाया। आज सुनावा, बस हम ना जानी। सुनाओ, तू सुनाओ, उठ के सुनाओ जल्दी से। बड़ी बढ़िया बढ़िया भजन गावत है। सुना दे भैया। सुनाओ जल्दी से। गोरी तोरी चुनरी बा बाबा। लाल लाल रे। रोड पे चले ये पढ़ता, ये पढ़ता तू? ये हम कब करते ये पढ़ता है? ये गाना गावता है? हैं? अच्छा, चला, भियान हम याद कइके भियान सुनाउब अच्छा अच्छा भजन। चला, ठीक है, भियान से समय पे सब जने आया। टाइम से आ जाया, ठीक है? ठीक है, ठीक है। जा, जा, छुट्टी होइ गया। जा, छुट्टी होइ गया। आ कल लेट में आया तो जान ला तोका पेड़ में बांध के मारब दोनों जने का, उल्टा करके। चला, चला, सब जने रास्ता में कुछ बात करे के, चला। चला। आवा, चला। अभियान ना सुना के छेड़ी में गए, भैंस चरावे गए, गाय लगावत ही। ठीक है? कल से टाइम से आ जाओ। हाँ। नमस्ते मैडम। पल्ली बटोरा, पल्ली। पल्ली बटोरा जाएगा। चलो। मैं दादी हमारी है, कहीं मैं गेहूं फैलाए रहे। चला, वो फैलावे वाली बोरी ले ले आए यहाँ। ध्यान से, टाइम से आ जाएगा, ध्यान दे। गोरी तोरी चुनरी बा, लाल लाल गाल देखत तो है। हाँ। बुढ़ौना जौन रहन, बड़ा छिनरा रहन लागत बहुत लागत है। अब ध्यान इनका दो जन पढ़त ना, बार बार लगते रहन मैडम। हाँ। आवे दे, बताई थे। लड़कियन का टाइट करे के। हाँ। लिया जी ना बा। चल। चला, छुट्टी हो गया, चल। का हो बुढ़ऊ? देखा उखा कि ना? ये तो हाँ। एक चीज है। हाँ। एक नंबर। देखा हो, हम तो ई कहत रहे विजय भाई। हाँ। अपने बेटवन के नमवा कटाए देते। अपन नमवा लिखा ले। ये बात का सही है। अगर हमार नाम भैया लिख उठत ना, तो जान लो लाज लेबे करी। लिख उठे, लिख उठे, भियान से आया, ठीक। जौन लाली लगाए रही। ये तू देखे गवे रहे। है नहीं, कारण मार खावा गा है। देख ला, ये अच्छा काम ना करे हमें तोरे साथे। सही है। तोरन सबके चक्कर में हम मुर्गो बना रहे आधा घंटा। जौन ये पहले लाला इतनी नीक लागत रही। अरे यार काका, तोरे सबके लाल लाल साड़ी चक्कर में से भविष्य खराब कर देबा तू। हाँ? चुप रहा यार, बताओ ता कौन भविष्य खराब कर दीन? और का? तोहार साथ छिनरा बुढ़वा रही तो स्कूले बंद हो जाए। सही कहा। हाँ? एकदम सही कहा। आवा चला जाए। चला बना। ये करे तुग्गर है। भाग जा अब यहाँ से, भाग जा, कहा तैयार। जा भागा यहाँ से। निकल जा अब। हमारे पास स्कूल में दिखा दिन पड़ा। भियान से लौंडे के भेजा अपने। हाँ, आया हाँ। देखब, आया हमरे दुआरे। जा, जा, चला जा, अब घरे चला जा। बुलाई दया, हाँ, यहाँ मैडम जी के पटावे। नहीं चलते हम मुर्गा बने हैं, आज तक मुर्गा बना ना रहे भाई बा। अब चला जाए। चला। आओ, चली घरे अब। अरे, ए भाई बा, कहाँ जाता है? सही कहा था। भैया हरंग सहेज दा, वीडियो देखी है। सही है भैया। अरे, तै अगर वीडियो अच्छी लागत भैया, लाइक करा, कमेंट करा, शेयर करा। भैया, ऐसा छिनरा बुढ़वा का ना, ना कोचिंग में, ना स्कूल में, नो एंट्री। No entry. नहीं तो स्कूल क्लोज। क्लोज। तब तक के लिए मिलते हैं कन्हीं नेक्स्ट वीडियो के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय भारत। बाय। Bye bye.